अरे माई रे माई, आवा दा शादी का बहिनी हमरे घरे का। आ कहै सुनै का बहिनी, हमरे दुई दुई पतोह आया है, लेकिन देखत यहाँ नलका के लगे मारी बर्तन लाए के ठेसी देहे यहाँ। अबहीं ई जूनी होई गए, अक्कौ जनी उठी न आया है। हाँ बहिनी, इनके सबका तो घासी भूसा के बहिरिया के नाई ना। हाँ भाई, घासी का जाए पर तो पता चलत कि हाँ पन्नी पन्नी जाए, वही पन्नी से वही पन्नी, वही पन्नी से वही पन्नी, वही खेते से वही खेते, वही खेते से वही खेते। हे हमार घासी ना हो, हमार ना जाई, हमार मिले। अब्बे दौड़े के परत ना तो अब्बे पता चलत रहत कि उठी जाती ने, मान धोए लेती, चाह पानी बनाए के पी लेती ने। हाँ बहिनी, का कहना, इनका खाई लिए और कूलर पंखा चालू कर लिए, हर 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 चला करे, अपन सर्राटा सोवे ना जैसे। हाँ, का पूछे के बा बहिनी? हाँ, तो का करी बहिनी, हम तो चौआ राखे हैं ना। बहिनी चलत है, बर्तन वर्तन मांज लिया, हम ही नहीं जब नहीं उठती हैं, ननिया में उठती ना हैं। चलत है बहिनी, मांज वांज के किंची चाह बना के दो घूंट पी लिया भाई, चली जाबा घासी का। हाँ, नहीं तो चलत है, ये जो नम चाहिए बना जाए, ये मांज लिया बहिनी, और दो ठो गिलास मांज लिया भाई। और चाहिए बना के पी के चली जाबा, जब मन कहे तब अपन उठी है, नानी ने मांजी है, दो ये चाहिए ना है। हाँ तो बहिनी देखी थी कि एक जनी पतोहियन का मार कट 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 लगाए रहा थी ना, और पतोहिया दना दन काम करा करा थी ना, काहे का नाई परत। अरे राम, अरे राम, करिया माई तै बर्तन माजती है। का करी उछिंदी गाड़ू, जब तोहरे सबके नानी वैसे परी रही है दिन भर, बोलबे चलबे न करबा कि हाँ उठा बर्तन वर्तन माजा धोवा खाना पीना बनावा, तो का करी, हमें घासी का जाए बा तो माजी ना। अरे माई, बर्तन कुर्तन वहीं छोड़ी देता है, वहीं से उठ जा कल्ले मा। दू दू ठर थोरे पतोहे हैं, ततई बर्तन माजू। करे माई, यैसे इनके सबका करे के चाही। अबे राही पर के घर आया माई, अबे जे आए जाए देखे तो का कहे, कहे हे देखा, दू दू बेटवा यहाँ, दू दू पतोह यहाँ, बुढ़िया बर्तन माजती बिया बैठी के। माई तै बर्तन वर्तन ना माजू, धई दे वही बर्तन कुर्तन। करिया हे मलकिनिया, मलकिनिया, अरे भगवान, अरे भगवान, ई सब आई देखा भगवान, आही दइया सबके खाना पीना बनत बा, आ हमरे दुई दुई जनी यहाँ, दुई नौ जनी सोवत यहाँ। करिया भौजी, हे भौजी, मलकिनिया। हाँ भाई, तो हमार माई कहती नहीं रही ही कि ये काठे कहूँ मेहररुआ उठबै नाय करतीन। हम तो जानी हमार माई झूठ है कहती रही, लेकिन देखा हमार भौजी वैसे परी बिया सोवती बिया, हमार मलकिनिया वैसे सोवती बिया, ना एको हिलत डोलत यहाँ दुई नौ मिला। अरे हे मलकिनिया, मलकिनिया रे, हे मलकिनिया। का है कि हमरे कनवा जोर जोर चिल्लाता है? कौन पहाड़ फाटी परा बाटे है? नहीं तो सोवे नाई देते हमका। अरे पहले झट से उठा, चल के बर्तन माजा, तो वही लगे सोई बनाए खाई ली उतर दिया खाता है। सबके मजना धोना होइगा, चाय पानी होइगा, सब घासी पाती के बहिर आई गई मेहरारू। और हमारे माई के घासी के जाए के बा, तो तोहरे सब वहीं उठी ना आया है, तो कब चाह दिए, तो कब हमारे माई घसिया का जाए, यही घमावा में जाए, झुराए वही दिन आवे, दोपहरिया में घासी के जावा जात है। उठियो ना आए भाई, अरे ना उठा तो बताओ, पे डंडा लेके आई, पे चार ही डंडा लगाई ना, अबे दिमाग तोहार सही हो जाए, हैं, सोवे आया है यहाँ हमारे घर। एक तो तुमसे शादी ब्याह करे कि अब हमारे घरे सोवा दिन भर राती भर, हैं, नहीं तब सोवे के रहा तो कहूँ अंतर शादी कर लिए हो, तू दिन भर रात भर सोवा करती, वैसे कुछ करे के ना रहा तो। सोवत रहन मारे सो भारू कह दिया, आए यही कनवा पर हमारे टोआ टोआ लगाया। का बाटे आके फाटी परे हैं, टर टर आके लगाए है, सोवे नहीं दिया आया है, नहीं तो का घर मचाए है। करिया भौजी, तोहरे दूनो जनी ऐसे दिन भर राती भर सोवा करबू हरदम, त खाना पीना का बनाबू? और हमरे माई के घासी का जाए के बाटे, कम से कम उठ के बर्तन वर्तन माज के चाह बनाई दे हो, तो हमार माई घासी का पलक चली गई होत। और माई जात रही बर्तन माजे, हम मिनहा कह देहन। अब तोहरे दू दू जनी हमार माई बर्तन माजे हो, यही के ताई शादी ब्याह करे बाटे तो कल आए बा दूनो जनी का। अरे मारी माई रे माई, अरे जब तोहार माई बर्तन माजे रही तो का करे मिनहा कह दिया? अरे का बर्तन माज लेंगे तो तोहार माई खिया जाई है? का कहे रे हरामजादी? माई हमार बर्तन माजे? बर्तन माजे के ताई तुम्हें बियाह कह के लेके आए हैं ना हो कि दू दू जनी घरे में बैठी रहा, हमार माई चले बर्तन माजे दुआरे बैठी के? हैं, दुनिया भरे के हमार बेइज्जती हुए कि हे देखा इनका मेहरारू बा, इनके भौजइयो बा, तब इनका नाई बर्तन माजती हैं। करिया भौजी तै बड़ी चोरी हो, और तै का तो उठी जाए के चाही, अपना उठी जाए, हुका उठाई ले, घिरावा कर पछवा पछवा, और जो तै उठी जाबी तो काहे नहीं उठे? हैं, नहीं तो दूनो जनी नहीं कि कुल काम कर लिए फटाफट। माई हमारे घासी के जाए के बाटे, सबके देखा था चाह बन गई, चाह पानी हो गए, सब घासी के बहरी आई गई, और सबके खाना पीना बनत बाटे, आ तू तो जनी सौतिन यहाँ आया वहीं। और माई हमारा बेचारी गई भैंसी कोयर वोयर खवाए के वहीं बैठी बाटे, वही चाही के आता बेचारी। हैं, नहीं तो घासी के हमार माई बलक चली गई, वो बर्तन माजे थी, हम मिनहा कह देहन। नहीं तो हमार माई बलक माज के, वो बनाए के चाह पी के चली गई, वो तो घासी का। हैं, तोहरे सबका थुआरा रखत ही हमार माई। हैं, तोहरे असर है हमारी माई तो मरी जाए, खाए भी ना। अब कहो देवर जी, आ जब बूढ़ा बर्तन माजे थी तो का करे तू मिनहा कह दिया, हैं? नहीं तो अरे माजे दे होते, माज ले होती नहीं, चाय बनाए ले होती नहीं, और अपना पी के घासी का चली जाती नहीं, हमारे सब सोए सोए उठी तो चाय पी ले दो घूंट। हाँ दीदी, उहे तो हमहू कहे कि का करे मिनहा कह दिया, का तोहर माई खिया गई है, बर्तन माज गई है तो। अरे दीदी, हमका मारे दौड़ा रहे हैं। अच्छा भौजी, तही तो बड़ी चोरी हो, तोहका तो हम कुछ कह ना पाउब, लेकिन हमार मलकिनिया जो हमरे कहे सुने में ना रहे ना, माई से हमरे बर्तन मजवाए, तो हम छोड़ी छाड़ी दिया भाई, हम राखब वाखब ना, हाँ, हम वैसे रहब बिना मेहररुए के। हाँ, वैसे भले हमहिन मांज धोई के अपने माई के चाय पानी, खाना पानी बनाई के खियाई दिया भाई। हाँ, इनके भरोसा रहे, हमार माई वैसे मरी जाए खाए बिना। हाँ, तो हे दखिनाई, जब तय तोरे कहे सुने तोरे नाय फरक परत बा, तो आपन कपड़ा लत्ता भारी ले, अउ कल्ले में यहीं से एक दुई तीन ही होई जा। हम तहिका देखी नाय मांगित है, नाहीं तो जब हमरे माइन के बर्तन माजे के बा, खाना बनावे के बा, तो तोहरे रहे कौन फायदा बा, है? नाहीं तो मनई शादी बियाह करत है कि आए दुल्हनिया खाना बनाए, चाय पानी दे, अउ जब तू कुछ करबे ना करबू, अल्ली रहबू, तानी के सोबू दोपहरे ले, तो कल्ले में एक दुई तीन होई जाए हियाँ से। अरे देवर जी, तू ई का कहत है दखिनाही का? नाहीं तो काहे का भगाई दिया था दखिनाही का? जा छोटकनू, तुहें ऐसे न भगावे के चाही। देखत है दीदी, देखत है कैसे भगावत है हमका? कैसे हम भाग के जाई दीदी? देखत है हमारा शादी बियाह बा, तो कैसे हम जाई भाग के? अरे देवर जी, रहा दिया भगावे के हो, गलती होइ गई। अरे अब उठ जावा करे, करे दखिनाही उठबी, अब काम बूत करबी। हे दीदी, कौनो हियाँ हमका तनख्वाह दिया है कि हम जब कहें तब हम काम करी, हैं? नाहीं तो। अरे, जब हमार मन कहे तब करब, जब उठब तब करब, जब सोए जाब तो सोए जाब, जागत रहब तो करब काम। देखियो भौजी, देखियो, कहत यह कि रहइ दिया, माफ कइ दिया, अब करे काम। हाँ, तो यस मनई का हमें ना जरूरत बाटे, हैं, कि इनके रहते हुए हमार माई चले बर्तन माजे बहरे बैठ के, हैं, कितना हमार बेइज्जती हुए है बर्तन माजे हमारी माई तो। रुका हरामजादा, तू मनबू ना। लिया, लिया। और ऐसे ओली रहबू दिन भाई। अब जाबू ना हमरे घर से, सीधे हम निकर जा हमरे घर से, भागी, तोर जरूरत ना, ना हमरे घरे। हैं, नाहीं तो कब से कहत है कि हमारा घर खाली कइके तो एक दुई तीन होइ जा, लेकिन अपने मन का करती बाटे, मानत ही ना है ना, ई हरामजादी। अरे मोरी माई रे माई, हम तो जानी कि देवर जी वैसे मजाक करता है। अरे बहिनी दीदी, हमारा देवर जी तो गुस्साइ गए। अच्छा, हम वहरी दखिनाई के मारत है देवर जी, यहरी हम कल्ले में खसक लिए बहिनी। नाहीं तो इनी वही झपियटा में हमारे वो काठवर लागे जाए। अरे माई, माई रे, अरे माई रे, अरे राम हो, अरे हमका ना मारा मालिक, हमका ना मारा मालिक, अरे राम हो, अब मर जाबे हम, अरे माई करिए टूट गया, एकदम दुआना होई गए, जान जान लात मारत है, अरे राम हो, बेटा, बेटा हमार, एकदम बहुत जोर बेटा टांग पिराए लाग, अरे माई हो, करिए टूट गए। और लिया नानी नहीं के जाबू कि ना जाबू, आज बोलते जाबी कि ना जाबी हमार घर छोड़ के। और लिया नानी नहीं के, और लिया हरामजादा नहीं के, और लिया झटोना नहीं के, भाग जा हमरे घर से हरामजादी नहीं के, अपन झोरा झंखड़ी उठाओ, भाग के जा हमरे घर से। अरे मालिक ना मारा, अरे अब हम चली जाबे, भागी जाबे, भागी जाबे, अब ना रहबे तोहरे घरे। अरे माई हो, हम काम ना कर पाबे, अब हम चली जाबे, हमका मारी दिया एकदम, करिहइयाँ हमारे एकदम टूटी गई दीदी, और ये हमारा कैसे हम कमाई करब, अब हम भागी जाबे, अब ना मारा हमका। नाही, तुहे बिना कचरे नीक के तौलक तू जाबू ना, जौलक कचरब ना नीक के तौलक जाबू ना, हरामजादो नहीं के। कहिया से समझावत हयन कि जब बियाह कइ के लाए हैं तो बर्तन वर्तन माजा करू, माई के टाइम टाइम से चाह पानी दई दे, घासी भूसा के जाए के रहत है वका। तो वैसे दिन भर सोवा करत ही मैं। कल्ले में बोरिया बिस्तरा अपन उठाओ, कल्ले में ऐसे एक दुई तीन होइ जा, फरार होइ जा, फरार होइ जा, झट से उठ के भाग ऐसे अपन झोला झंखड़ी लेके। रहि जाए, ऐसा उठबी ना तैं। तोरे वही अँखिया में हमारी अँखिया फूट जाए। जइहा, जहाँ रहा तो जिंदगी भर हमें याद करा कि हाँ, शादी बियाह भवा रहा, जाए के पसर के सोवत रहन, काम बूत नाय करत रहन, त मारी गए न भागी आयन। ले हरामजादा, और लेबू? ले हरामजादा, जाबू कि ना जाबू? बोल, जाबी कि ना जाबी हरामजादी हमार घर छोड़ के? बोल हरामजादी, जाती है कि ना जाती है? अरे हमारा गोड़वा टूट गया, अरे राम हो, अरे राम हो, अरे जान जान लात मारत आहे, देखा हमारा हड्डिया गोड़वा में के टूट गया, अब हम कैसे चली पाऊ? रहि जा भाई, हड्डिया टूटी बा, रहि जा, तोहार मुँह तूरी दी, तब भाई जाबू तू, ऐसा जाबू ना। अरे मोरी माई हो, उठा भाई, अँखिया हमार फोड़ दिया, हमार गोड़वा तूर दिया, हमार करिहइयाँ तूर दिया। अब जाती हैं, जाती हैं, अब ना मारा, अब जाती हैं, तोहरे गोड़े गिरता है, अब ना मारा, हम चली जाती हैं। हाँ, सीधे मैं अपन झोरा उठाई ले, और कपड़ा लत्ता बटोर के भरी ले। अब यहरी के बारे मुँह कइ के ताकिस ना कि हम अपने ससुरारी जाब। सीधे मैं एक दुई तीन ही होइ जा। जाती है ना, अब हम कब्बो आउब ना उछिंदी गाड़े के घरे, अब हम कब्बो ना आउब। अरे जाती है कि अब यहीं बड़बड़ बड़बड़ करत या, जैसे जान पर सब जोन्हरी के लावा फूटत या बड़बड़ बड़बड़। अरे मोरी माई हो, अरे बहिनी दीदी जाई, भागी जाई, यहीं से कहूँ जाई, अंत जाई कहूँ चुहताई बहिनी, मारे वहाँ हड्डिया, हड्डिया कुल टूट गई बा हमारे गोड़वा का हड्डिया। अरे बहिनी देखत यहाँ करिहइयाँ का हड्डिया टूट गई, देखत यहाँ बहिनी हमारे एक ठे अँखिया फोरी दी से उछिंदी गाड़ा। अरे माई हो, जाई कहूँ अब, जाई कहूँ अब, पेड़े ओड़े के तरे बैठ के सुताबे तबई लागे जाबे। बहिनी अँखियों से कमई कम देखात बा, एक आँखी जान लिया लाइन लिही से उछिंदी गाड़ा, एक आँखी बच्ची बा बहिनी, जाई भागी जाई ना एक फोरी दे। अरे बहिनी दीदी, ऐसा मारी दे बाटे। देखतिया गोड़वा का जंघिया पर के हड्डिया एकदम टूटी गई बा बहिनी। अरे करिहइयाँ टूटी गई बा। खड़ी नाहीं होई पावती है, एकदम टेढ़ होई गई, जौन जौन लात मारत रहा, ऐसे हड्डिया टेढ़ होई गई। एक जनी हमारे जेठानी रहिन, कहत रहिन कि ओल्ली रहो, ऐसे सोवा जाए दोनों मिला। हैं, नाहीं तो अब आए के मारे लागे तो अपना खसक लिहिन, एक दुई तीन होई गई ना, हम यहीं कचरी गए। अरे मोरी माई रे, निहुरे, निहुरे, ऐसे जाबे, अब देखा भैया, हैं, नहीं तो कहिए से इहे समझावत हन कि काम बूता करा कर, उठ जावा कर सबेरे, लेकिन हम उठ के खेते चला जाई थी। और ये वही भौजी के कहे मा वैसे परी रहती रही, वल्ली रहती रही, ना भौजी उठे ना यनहीं नहीं उठे। हाँ, तो आज हमरे गुस्सा लाग भाई, कहत है ना, बहु मारे है, बहु मारे है, ये खिया खिया मार के फुअरी डारे हैं हरामजादव के, हैं, नहीं तो। और भले गए भैया, गए तो गए, भले चली गए हैं, नहीं तो जब हरामजादी कुछ कामै बूता ना करे, तो ओकरे रहे कौन फायदा है? नहीं तो दुनिया भरे का वैसे बदनामी हुआ से, गाँव देश के मनई आवत जाते हमारे दुआरे पर की हमारी माई माजत धोवत रहत, बहारत ओहारत रहत, तो कहत है कि हे तोहरे दुई भाई के मेहरारू हैं भाई, तो तोहर माई का करे बर्तन वर्तन माजत ही? हाँ भैया, गए तो गए, भले गए हरामजादी, हैं, ऐसे भले नवई रहे, हम अपने माई के बनाई खवाए वाए दिए, हैं, कितना हमार माई खाई। हाँ भैया, माई हमारी छोट भरे करा है ना, पालिसि पोसिसि और पढ़ाइसि लिखाइसि, शादी बियाह किहिस, वही की ताई कि हाँ, हमार बियाहवा कई दिहिस कि पतोहिया आए तो चल के बर दे, बना बनावा खाए के पाउब, घासी भूसा के जाब। अरे हाँ भैया, जब आई हरामजादी कुछ करती ना रही तो कौन फायदा ओकर रखे ना, कान कून के हम भगाई दे, ये सब मेहरारू कौन काम बा? हाँ भैया, वतना तो हम अकेला ही कर लिए भाई। हाँ तो बहिनी, बर्तनवा नाई माजे धोए रही, हमार पतोहिया उठी नाई रही, बहुत लेट चाह पायन है, तो लेट होइगा हमें घसिया का जाए का, बहुत घाम लागत रहा बहिनी, घासी वासी नाई काटे न, बड़ी दूरी जाए के परा था, देखतिया जौन बगिया है, देखतिया बगिया के वही पार जाए तो वही पार गन्ना वन्ना बोआ बा, यहरी देखतिया, यहरी गन्ना फन्ना बोआ नाई न, तिहरी कहूँ घसिया ही नाई रहत। अभी बगिया जौन दूरी देखाती है, बगिया के वही पार जाए तो वही गन्ना वन्ना बोआ रहा, ठकुरवा बोए रहत है, हाँ बहिनी, तो वही में घास वासी रहत है। तो देरी भई रही बहिनी, जाए नाई पाए ना, मारे घाम के रहा। तो बहिनी एक बोझा चरी काटे हैं और एक जने कहीं बंधा काटे रहे, पतवा तूरत रहे। तो कहिन भौजी भारी लिया, भैंसिया तोहरे बा खाए वाली, तो पतवा लेहे जाता। हम कहेन ला पतवा लेहे चली, घसिया नाई पाए हैं, तो घसिया लेट होइ गए बहिनी, काव करी है, नहीं तो पुरनिया मनई, अब तो दू ठो पतोहिया हैं, ये ना नहीं के आसी आसा मनी हमें दोपहर होइ जात है बहिनी। हाँ बहिनी, घाम बहुत तेज हुआ तो बा, लपकी जाई घरे, खाना वाना खाई दुई कवर। हाँ, तो का कही बहिनी, अब हमार पतोहिया उठ जाए कंची सबेरे, अनिहर है, झुलफुल है, तो मान धोए के चाह वाह बनाई के तो किंची सबेरे चली जाई बहिनी घासी का। हाँ, तो सब मेहरारू हमारे गाँव का किंची सबेरे जात ही बहिनी। हाँ, तो हमारे पतोहिया वैसे मिल गए हैं बहिनी गदही। हाँ, तो एक उठबे ना करतिन कि माजी धोए के चाह पानी बनाई दिए, पी के हम बहिनी आई जाई अपन घासी पाती का। अरे बहिनी, हाली हाली जाई लपक के, हमारा भैंसिया पियासी हुई है बेचारी ने, है नहीं तो बहिनी, अरे वैसे ठंडी ठंडी दिन रहत एक दाई पियाई दी, दिन भर भैंसी ना पानी पीती, लेकिन बहिनी ये साइड देखती है कितना तपनी हुआ था। हाँ तो बहिनी, ये तपन में तो भैंसी गोरू का दुई तीन दाई पानी पियाई दिए का चाहिए, अपने ना जाना है, देखा तो मनई कई दाई पानी पिए था सुबह संझा तक का। अरे ये मोरी मैया रे मैया, हमारी जाना भैया, भैया बहिनी दीदी, हमारा पतोहिया कहिए तक का अउबे ना किहिन, देखा था भैंसी खाए खाए हमहिन का लखाती यहाँ कुल। हाँ बहिनी दीदी, दियरी के गए ना घास चरी ले आए ना बहिनी, और बंधा का पाता ले आए है, हरियर होई गवा है आज ताई। आओ जाई बहिनी दीदी का खाई वाई तो वही लागे कोई रोर बाला बाला, हाँ, नहीं तो। भाई लागे बढ़िया ना निकल गया। अरे बहिनी, जहुला का पन्निया में रही थी, तहुला का हमारा जियरा किंची आनंद रहा था। और जैसा से घरा पहुँची थी, वैसा से हमारे ऐसे झुझुनी नहीं उठा था बहिनी, है, दुई दुई जनी पतोह है बहिनी, हमका मारी डारती है खाए बिना। हाँ, तो गेहूँ, चाउर, सरसों सब चीज हमारे हजो हज बा, लेकिन दुई जनी पतोह है बहिनी। हाँ, तो बहिनी खाए खाए सुआवा थी नी। आ बहिनी का जानी के थुका आँखी अनहन कही हुए। रतिया भर सुआवा करा थी ना, दिन आके दिन चढ़े ले सुआवा करी है, 9 बजे ले तो उठी है बहिनी। तब हमें चाह पानी दिया थी, तो हम घास के जाई थी। हे बहिनी दिया खाती यहाँ अक्का हमारे कौनो देखाती ना आया है। कहे ना बहिनी, तब हमारे झुझुनी उठा था, जैसे घरा पहुँची थी, दिया खाती यहाँ अक्का हमारे दुआरे कौनो देखाती ना आया है। अरे मोटकी दखिनाही कौनो है, अरे खाना पीना बनाए है, लाओ देखाई। नहीं तो बहिनी दिया खाती यहाँ दुई दुई जनी पतोह आया है, हमें खाए भी ना मार डारत यहाँ है। अरे भगवान, हमारे सब चीज हज हज दे है बहिनी, सरसों बाटे 5 बीघा बोए रहन, अब गेहूं बोए दे रहन 5-6 बीघा, अब बहिनी चाउर मारे कुल्ले धरा बाटे। अब देखत यहाँ बहिनी, आओ, काहे सुने का दुई दुई पतोह है हमारे घरे में बैठी है, लेकिन देखत यहाँ बहिनी, एक कौवल तीन है ये ना, गोहराए पर का जनी बनाए हैं, का जनी दुइनो सुआवती है ना नहीं है हमारी। हाँ, तो बहिनी दीदी, देवर हमारा गुस्साने और देवरनिया के हमारे मार के भगाई दिए। हाँ, तो बहिनी दीदी, हम फटाफट कुली काम कर लिए, ये अकेले नहीं तो ऐसे कहियो, ये नहीं का देखी देखा हमारे मारी का गुस्सा जइहे बहिनी दीदी, तो हम हमका मार के भगाई देइहे घरा से। हाँ बहिनी, तो काहे हम ना हुआ भाई हम। अरे या मोटकी दखिनाही मरी गया रे, दोनों मिला कौनो ना बोलत यहाँ। आ जाओ अम्मा घसिया लइके, आ बैठा, हम खाना पनिया लइके आवती है अम्मा, आ बैठा। आई दिया खाती यहाँ बहिनी, जैसे दुइये तीन आवाज लगाएन, तैसे आज हमार पतोहिया दौड़ी दौड़ी आई। पूछत या खाना वाना बहुत जल्दी पूछत बाटे, बड़े पथुआ से पूछ लियत बाटे। का जनी गई पतोहिया हमारी, वल्ली बा वहीं सोवत बा। अब तो बड़की पतोहिया बड़ी चरफरे उठ के आई। हाँ, हाँ, मोटकी लाओ खाना दे, और दखिनही कह दे पनिया लेके आवे, जल्दी दोनों जनी लेके आवा खाना पानी है खाई, हमरे बहुत जोर पियास लाग गई, बहुत जोर भूखियो लाग गई बाटे। ए, तोरा जुनी होई गई देखत यहाँ। ए, दुनिया में हमरे सब चीज भगवान देहे हैं, लेकिन तोहरे दुइ जनी हमें खाए भी न मार डारत यहाँ। अब काहे का रोवत है रे मोटकी? का भवा ताही का रोवत है, बुलुक का छांटत है? आय अम्मा, तू कहत यहाँ कि खाना वाला आवा, दखिनही कह दिया पनिया ला आवे। आ जानी अम्मा, आज दियावर जी बहुत गुस्सान रहे, बहुत गुस्सान रहे। आ दखिनही का बहु मारिन, बहु मारिन। अरे अम्मा, ओकर अँखिया फूट गई बा, ओके करिहइया टूट गई। अरे अम्मा, ओकर यही हड्डिया गोड़ा वाला एकदम टूट गई, ऐसे घिरावत घिरावत गई, भाग गई, भगाई दिहिन दियावर जी। आ गई तो गई दखिनही फकनाही है, नाही तो कौन काय मार टिंगानी तारी डारत रही ही दखिनही। ए, वैसे आवे मारे खड़ा होइके गोहरावा करे, घर रहता सोवत रहे, नवा जना ना धोना, इसे दोनों जनी लगाए रहत रहे। अब भले तो मारी थी, हैं, भले मारी दी, भगाई दी थी घर से। ये सब नहीं कौन काम घरे। भगाई दिए है ये, हैं, नहीं तो ओए जवन कहा थी, जिया कबीर हुआ के गए का संतुआ का चली गई संतोष तो होई गवा, हैं, नहीं तो ए रहत रहे घुसुर घुसुर दोनों जनी लगाए रहत रहे। देखियो मोटकाओ, काम बूत सही से किहू नहीं तो वैसे कहिए बड़का भैया गुस्साए ना, तो तहरा टंगरी वंगरी तूरी दे, भगाई दे, हैं, नहीं तो। आई दिया खटिया हा बहिनी बूढ़ा का हमारे, हैं, नहीं तो। यक्का आखर नाई पूछत यहाँ कि काहे का मारिन, काहे का नाई मारिन। आओ, देखत यहाँ कहत यहाँ कि भले मारिस, भले मारिस, भले अँखिया ओखिया फोरी दिहिस, गोड़वा वोड़वा तूरी दिहिस। कौन काहे बड़ी टिंगानी तारी दियत रही, चली गई तो चली गई। हाँ, तो बहिनी दीदी, हम तो अब होशियारी होइ जाबे। और दखिनही चली गई, अब तो वो उबे न करे, अब तो अकेले है ना हम। लेकिन बहिनी दीदी, अब हम सबेरा ही उठी जा कर, अब निहारा है, उठी जाब माँज धोए के। अब बुढ़िया का बहिनी, किंची सबेरे चाह पानी दई दिया बनाए तो। देखत यहाँ हमार देवर मारी, हमरे देवरनिया का अँखिया ओखिया फोड़ के भगाई दीनी बहिनी। ना तो ऐसे कहियो हमार मालिक गुस्सा आ जाइए, हमारी टंगरी वंगरी टूट जाए बहिनी, कहाँ जाब के कमाए खवाए, हैं, नहीं तो। जाई बहिनी, बूढ़ा का खाना दई दिए, नहीं तो अबे कौन पता अबे अंगारा होइ जाइए। अब नहीं तो वैसे गुस्सा गुस्सा देखती है, कैसे मुँह टेढ़ करे रहत है, हमारे बूढ़ा के मुँह नहीं सोझ रहत बहिनी। आ जाई लाई जल्दी से खाना दिए, खाए झटपट। आ खड़ी होइके का बात है, यहाँ लावा खाना दिया हमका। खाना पर सुता है, हम जाई है नलका बाबा किंची हाथ गोड़ धोए ले, चाटा वाटा लाग गवा बा, कनिया बरसा रहा है दिना। मारी चाटा चाटा रही में होइ गवा है, नहीं तो आऊ बजावा गति होइ जात है। दिया खटिया हा बहिनी, आ परस के लेके आए ना खाना, बूढ़ा कहे तई पता ना कहाँ चली गई। पंडित काय पंडिताइन से चली गया बना सहरिया, तरकरिया चाहे कद्दू के रहे। हाँ तो बहिनी दीदी, एक जने रहे पंडित, एक जनी रही पंडिताइन। हाँ तो बहिनी दीदी, पंडिताइन पाँचे पूड़ी छाने रही। हाँ तो वही पाँच पूड़ी में पंडित और पंडिताइन झगड़ा कइ लिहिन है बहिनी। तो जानी बहिनी दीदी, हाँ तो पंडित कहिन कि हम तीन पूड़ी खाब, तू दुइये खा। आ पंडिताइन कहा कि नहीं, हम तीन पूड़ी खाब, तू दुइये खा। आ ऐसे ऐसे बहिनी बहुत दिया लाग गए। हाँ तो बहिनी कहिन चला अच्छा चुपाई मार के बोली जा दोनों जने। और जे पहले बोली दे उ दुई पूड़ी खाए, और जे ना बोले तो उ तीन पूड़ी खाए। अच्छा पंडित पंडिताइन दोनों जने खटिया बिछा बिछाए वाली गए। हाँ तो बहिनी सबेरा होइ गवा, अब दिने चढ़ी आए, दरवाजा खुलत ही ना आए ना पंडित पंडिताइन के। हाँ तो बहिनी गाँव वाले सब कहत हैं आज पंडित और पंडिताइन केहू उठत ही ना आए हैं। हाँ तो बहिनी दीदी जानियो, और पंडित पंडिताइन के दरवाजा तूरी दिहिन गाँव वाले। और देखे दोनों जने बोलत ही ना आए हैं, अल्लाह हैं। और केहू वारी गोहरात बा पंडिताइन पंडिताइन, केहू वारी गोहरात बा पंडित पंडित, अक्को जने बोलत ही ना आए हैं। हाँ तो जानी बहिनी दीदी, हाँ तो पंडित पंडिताइन नाई बोलिन, गोहरावत गोहरावत सब अथक होइ गए। सब कहिन पंडित पंडिताइन दोनों जने एक साथ न मरी गए। अच्छा तो बहिनी गाँव वाले सबका फरियाए डारिन दोनों जने का। हाँ तो बहिनी चार चार जने पकड़िन दोनों जने का। आओ एक जने कंडी और सरपत लइके पीछे पीछे जात रहे, पाँच जने तो बहिनी आगे रहे हैं और सब गाँव वाले पाछे रहे। हाँ तो बहिनी दीदी, तो पंडित कहत है कि ले पंडितैया तै तीन खा हम दुइये खाब, तै तीन खा हम दुइये खाब। अरे का बात यह बहिनी, अरे जवन अलहसिया लइ लइ जात रहे, तीन वहीं फेंक फेंक भागिन सब गोहार लगाए के, कहिन अरे भैया भागो नाहीं तो अपने सबका इन्हां ना खाए लेइहैं। अरे भागो भैया भाग ले हाली हाली, नाहीं तो अपने सबका पंडित और पंडितैया भुताए गई, अपने सबका खाए लेइहैं। हाँ तो बहिनी दीदी, उहे हमरे पंडिताइन और पंडित के सुधि होइ गई तो उहे गावे लागन है। पंडित काय पंडिताइन से चल के बनवा सोहरिया, तरकरिया चाहे कद्दू के रहे, तरकरिया चाहे कद्दू के रहे। आई देखियो बहिनी दीदी, हमारी बूढ़ा गईनी हाथ गोड़ा धोवे, का जानी हाथ गोड़ा धोवती हैं कि गंगा नहाए चली गईनी। देखत या खाना पानी लेके कब से हम खड़ी हैं, इन्हन का पता ही ना, लापता होइ गईनी कहूँ। अब कहाँ चली गई हो माँ, हाथ गोड़ा धोवे? सोए गए रहो कि गंगा नहाए चली गई, कब से हम यही लइके खाना और पानी खड़ी है ना। खाना लिया खा। देखत यहाँ बहिनी दीदी, हमारा बूढ़ा कैसा खुश है। अरे देखत यहाँ हमार देवर मारिन, हमार देवरान भाग गई, तो हमार बूढ़ा देखत यहाँ कैसा खुश है। हमरे पीछवरा बियलवा कई पेड़वा, हरे पकई ना बेलवा, कचाई गिरई झाम से। सासु बतिया जोरनी पिया ना बोलई हमसे, सासु बतिया जोरनी पिया ना बोलई हमसे। पिया न बोलई हमसे, पिया न बोलई हमसे, सासु बतिया जोरनी, पिया न बोलई हमसे। पिया न बोलई हमसे, पिया न बोलई हमसे, सासु बतिया जोरनी, पिया न बोलई हमसे। हमरे पीछवारा हो बेलवा कई पेड़वा, हरे पकई न बेलवा, कचाई गिरई झाम से। सासु बतिया जोरनी पिया न बोलई हमसे, सासु बतिया जोरनी पिया न बोलई हमसे। अरे अम्मा, और ले आई खाना, पूरी और सब्जी और क्या और ले आई? अरे नाही मोटकी, ये ना ला, वैसे हम खाई देहन एकदम अघाई के नहीं, वैसे वो गुलियावत बाटा। इतना मस्त सब्जी बनाए रहू, मारे लालच के मारा ढेर के खाई लेहन, अब हम ना खाबे, लावा वावा ना, चली किंची आराम करी। हाँ तो भैया, ओ बहिनी, ओ दीदी, टुकुर टुकुर का हमका ताकत है सब जने हैं, नहीं तो वीडियो का हमरे फटाफट लाइक कइ दिया और चैनल का हमरे फटाफट सब्सक्राइब कइ दिया। हाँ भैया, ओ बहिनी, ओ दीदी, हमारो सपोर्ट करत जा। हाँ तो ऐसे कहिया ले हमका घिर्रावत जाबा सब जने। बहिनी दीदी, किंची हमारो सपोर्ट करा, किंची हमहू कौनो लायक होइ जाई। हाँ, हमारो मनमा खुशियाली हुए तंची मंची। हाँ तो भैया, ओ बहिनी, ओ दीदी, एक बात यो ना भूलत जाया। हाँ, ही लाल लाल घंटी जौन टांगी बा ना, वका टन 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 बजाए के ओकरे बाद दाब के करिया कइ दिया जाया। हाँ तो भैया, ओ बहिनी, ओ दीदी, जय राम जी की, जय राम जी की।